नमस्कार भइया, जानता हा, देहात के लौंडन के सच्चाई तुहें हम बताई सबका कि जौन ई फरवरी, जौन ई लव के त्योहार लइके आवत न भइया, एका इहे जान लिया, हमरे सबसे ऐसे कोनो मतलब ना रहत, यादे नहीं रहत पहली बात, और याद कहाँ से रहे? यहसे फुर्सतिन नहीं मिलत कि आज खेत में खाद डावे का है, आज गोहूँ सींचे का है, हो देखा उ सरसैया फुलात है, ओपे दवाई डावे का है। यही सब निपोरस नहीं फुर्सत रहत, तो कहाँ से याद रहे उ propose day, chocolate day, hug day, निपोरा डे, वैलेंटाइन डे? हमें सबका एकदम नहीं याद रहत। यह जान लिया भइया, देहात के लौंडन का खाद डावे से नहीं फुर्सत रहत। घरे वाले कहत, "भइया खदिया लाया, ले जाए के डाय आवा, गोहुआ खराब जात है, उ लीलगाय खाए लियत है, ओका घेरे का है, साँड़ चर लियत है।" तो यही सबसे नहीं फुर्सत मिलत भइया, तो कहाँ से हमें सबका ई याद रहे निपोरा देश भरे के। घरे वाले यही से नहीं फुर्सत लिए देते कि खदिया डावे के बा, मारत एकदम जीव उबाय दिए। तो यह जान लिया कि देहात के लौंडन के भइया जिंदगी ना एकदम जानता हा, जवन सुंदर सुंदर शब्द से घरा वाले स्वागत करत ही ना, कहत ही, "खदिया डाइस कि नाही रे, बहिल सौते अहस, एकदम गोहुआ उहुआ सब एकदम निपुर जात है।" तो यह सब जान लिया कि हमरे सबके जिंदगी में है गाँव देहात के लौंडन की यह रहत भइया, यही से हमें सबका फरवरी वाला एक्को दिना नहीं याद रहत। बस यह जानित कि तारीख ही आए और दिन आए और 10 दिन होइ गया, 15 दिन होइ गया सींचे, फिर पानी लगावे का है। यही सबसे नहीं फुर्सत रहत तो कहाँ से याद रहे वैलेंटाइन डे। और सबसे बड़ी बात, गर्लफ्रेंडवे नहीं कोनो मिलती भाई, जेकरे यहाँ तेकरे मारे के यहाँ, जेकरे नहीं। जानता हा भइया, गाँव के क्रिकेट मा कप्तानी करब इतना कठिन काम है ना, जान लियो कि बॉर्डर पे युद्ध करे से ज्यादा। यह जान लियो कि सवेरे फोन लगाओ, तेल लगाओ, इनका सबका खेले के बुलाओ एक टाइम, हैं? और ओकरी बाद मा जेका ओपनिंग न पठाओ, उ अलग गुस्सात है। तो यह जान लियो कितना कठिन काम है। देहात के लौंडन का ऐसे खाली भइया इतना ही मतलब है, जितना कि विदेश वाले हिंदी बोले जानत ही। बस खाली इतना ही मतलब है, ये फरवरी वाले जितना त्योहार आवत ही भइया।